का हो? हैं? आलू खात जा गाइस लोग। ना भैया, सर। आलू निछान ना खावा जाए। हैं? हाँ, आलू टिकिया खावा जाए। हाथ वाथ धोए रहत गया है। कै दिन होइ गए नहाए? का का बना? हाँ? पनीर? ई तो उज्जर उज्जर है ये ना, अभी तो का जनी कैसन बाटे। और सब बन गया बा? हाँ? अबे ना बना बा? ई सब चीज, ई के हुआ? चाउमीन के? पहले हमका खवाए दे, तो हम सबको खवाए। हाँ? का करत बाटे तू सब? चाय देत बाटे। देखिए। काहे ढाक के बनवत, लुकवा के बनवत बाटे? बहुत अच्छी सब्जी है ना, इसमें लुकवा के बनवत। हाँ? ये तो लुकवा के बनवत बाटे, जैसे देखावे न करिए केहू का। उनके ई तो पियर पियर बहुत तो करिए करिए बा। काहे का? हाँ? बाहर की सब्जी है ना। ई केथा क्या? या तो मशरूम। मशरूम है? हाँ। वह पनीर। ई उबाली जात बा केथा बिना? वो मटर है, उबाली जाती है। केथा बिना उबाली जात बा? अब बड़े ही मोल केथा बिना उबाली जाती है। उबाल के डाली जाए? हाँ। कलौजी उलौजी बनी गया? कलौजी उलौजी सब बन के रखी बा। अब आइने बनाए के रख दे। वो का चीज है गोल गोल जोन बा? गोल गोल का बात है, आलू। आलू? हाँ। कहाँ बाटे? तंदूरी वाले ले आओ। तो भैया रे, आप सब देखत होइए, ये हमार फैमिली, हमने में भैया रे आए बाटेन खाना बनावे, तो सब हंसी मजाक होत बा। अबे बारात उ सही ना बा। के कहत बा काली चाय बनी बा? दूधो तो नहीं घोर के देबो बहन। यार, वीडियो बनाता। बच गए जब भैया। रस्सी बनाई था। दोनों हाथ से जोड़ के। पहले दोनों हाथ, हाँ, हाँ। गांठी पे। गांठी पे। हथवा पे, कलाई पे। हाँ, पाँच जगह ना? दोनों कहुआ पे। दोनों कहुआ पे मुड़े धे के चुम लिया। मुड़े धे के। तीन दाई करन। तीन दाई, जहाँ जहाँ छुआ है। दोनों हाथ लगाए, हाँ, ठीक। हाँ। देखे रहा, ये तो हूँ, सबको देना था। हाँ, फिर। तीन दाई। हाँ, फिर ऐसे करिए। हाँ। ये पे, दोनों। आप कह के चुप। हाँ, बस। ओकर ले ले बिट्टी। दाल, दाल ला ले बिट्टी। चला ला, चला ला। जैसे मेहनत के हम, हाँ। चला ला, चला। आप पकड़वा के करवा जा। ऐसे पकड़, पकड़। पकड़ ले है। कुछ ना, ऐसे पकड़, ऐसे पकड़। ऐसे पकड़। आवा, ए सौम्या। आवा, चली। हम बुआ लगे ना जाए, चला बुआ लगे। आवा। यहाँ देखते, यहाँ पर। गुन्नू, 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 ए बिट्टी, वाह। ए बिट्टी। वाह, आई गइन, वाह, वाह। ए बिट्टी, आवा। डराती हैं। तीन रहा जा। अरे, हल्का कर दे, ज्यादा दिक्कत हो तो। बात तो ये पैसा खर्च। कोमल आओ ना, बुला लिया। हाँ। चला, तीन जने खाइए। बाकी जे गुड़ दाल चबाए वाले उनका दे दे, उसे चबा ले। हट, हट। ले ला।